धान चरी गए, कोई धाने में केहू जाए वाला नहीं है। जहाँ देखो तहाँ सब यहाँ है। धाने खेत में जाए वाला नजर नहीं आवत। कहाँ गए सर? अरे, हम क्यों? सब इतना कच्चा कर दीन कि अब एका आयन है, सब देखी एका गोबर पानी बहाई, हौदी पानी करी, का करी एका हम? इतना परेशान, देखा तो कोनो हौदी अब झरबे नाहीं की। ओ, क्या सब वैसे कोयर परा है। जाओ। इतना कच्चा किया है घरे वाले कि हम बहुत परेशान होइ गए हैं। का करी, एकर कुछ दिमाग नाहीं काम करत है, कैसे का करी हम? ओहो। अबहीं तो झारे लायक नाहीं है। का होइ गे भैया? अरे, ई खेते में जाई तो खेते में हुए, घरे आई तो घरे हुए। का हुए? अरे, यहाँ हौदी पानी देख लियो, ई सब ऐसे दहला परा है, का केहू देखार नाहीं है, केहू सुने वाला नाहीं है, करे वाला नाहीं है। सब पता नहीं कहाँ सब घूमत है भैया। तो भौजाई कहाँ पठाई दिहो? भौजाई घरा में ही। वही का करती? बाटी घरा। मोबाइल उबाइल चलाए होइहैं अपन। हाँ, हाँ, उ देखत ही। कौन चीज? अरे, उ लाइव वीडियो। अच्छा। जौन लाइव वीडियो नाहीं देख चला है आजकल। बनावत होइहैं बैठ। बनावत होइहैं, हाँ, सही कहो। मेहरारुअन के अब यह काम रही। हाँ, उनके सबके भाई यह काम रहेगा और कोनो काम नहीं है, बस लाइव चलावें। हाँ। लाइव रहें। अपना नाहीं बनौते हो? अपना का करी भैया, फुर्सते नहीं पाई थे। ये हौदी पानी देखा तो एका कुल झारी पोछी, एका कुल करी कि का नाम है चाटू, अब धाने में खर लाग है, केहू जाए वाला नहीं है, का करी हम? तोहरे जीव का बड़ी सांसत है, यह हाल हमरो है। हाँ, बहुत परेशान होइ गए। बस खाली देखो वैसे गोबर परा है, सब वैसे परा है। देखो तो जौन करी, जितना भर करी, हमहिन करी, हमरेन करे से हुए के सब। ये भैया, लाइव वाइव पर ज्यादा ना बनवाओ वीडियो, नहीं जानत हो, मामला गड़बड़ होइ जाई। हाँ, हाँ। वाह, उ देखे रहा। हाँ। अरे, वो पहर का बनत रहा यार? अरे, हम भुलाए गए, वो पहर वीडियो बनाए। टिकटॉक वाला? टिपटाप, हाँ, टिपटाप। हाँ, हाँ, टिकटॉक, टिकटॉक, ऐसे कुछ कहा था। टिपटाप हुए वो? हाँ। टिकटॉक। टिकटॉक, हाँ, टिकटॉक। हाँ, टिकटॉक हुए। वो टिकटॉक के वीडियो बनावत ही सब। हाँ, हाँ। तब का करी, ऐसे कैसे छुटकारा मिले? अरे, छुटकारा मिली, एकदम से छुट्टी पाई जाबो तू। हाँ। कहूँ अंचक पंचा ऐसे बनावत बनावत मामला सेट होइ गया, बस खसक लिया है। ऐसा? हाँ। देखो ना, ये वहाँ से पाकिस्तान से भाग गए सीमा हैदर। हाँ, हाँ, सुने ना भैया, देखे ना। तब? देखे ना, सुनबो किया ना, देखबो किया ना। बड़ा गजब मामला है। हाँ, ये तो बात है। हाँ। बड़ा चौचक ले। हाँ, हाँ। काटे हैं कि? अरे, लोड कर दियो भैया, हमरो के। हाँ, लोड कर दियो, लोड कर दियो। अबे, अबे लोड कर दियो। अरे, कब लोड करबो यार, जब समय नेटा ही नहीं चलत है, का करी? नेटा चलता ही नहीं है। कौन कंपनी लियो? अरे, वो VI company हुआ। VI? हाँ। VI वाले बहुत तंग किए हैं। बहुत तंग किया है, एकदम तबाह करे हैं। नेटवर्क में नहीं रहत है। हाँ। यही तो VI के सिम लिहन, जियो छोड़ देहन, एयरटेल छोड़ देहन, वोडाफोन छोड़ देहन। अब VI के सिम एक ठो निकला है टिकटॉक पर, अब हमरे सुध भवा। वो पबजी हुआ यार, पबजी गेम हुआ। अच्छा। हाँ, पबजी हुआ, वो का तू लोड करो हमरे में। अच्छा, वो जौन बंदूकिया चलावत हो। हाँ, हाँ, लड़के सब मारत दागत हाँ, सब ओसे बतुआवा करत हैं। वही बतियो हो जात है। बतियो हो जात है, वैसे वही तो पटरी आ लिया था सब। अच्छा। हाँ। तो ये मलकिन का अपने रोको ना है तो जानता। बस, बस, अब यही नहीं करो, अब आज से बंद। गाय गोरू सब बेच बांट दिए। बेच दियो, हम खरीद लेबे। बेच दिया, बेच दिया, खरीद लियो। का रेट है? खरीद लियो, जौन मन कही, जौन का नाम है, उचित दाम लगाए दिया। अगर 2-4 हजार कम होई तो ओकर बाद में ऊपरा लगाए हो। पसीना होते तो वो अखिया में चला जात है। चश्मा? चश्मा, हाँ, अखिया में चला जात है। चश्मा ये है, लगा नहीं, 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 ठीक है, वैसे है, घाम वाला हुआ है। घाम वाला? हाँ, घाम वाला हुआ, जैसे घाम तो नहीं लागत। हाँ, नहीं लागत, नहीं लागत। बढ़िया चश्मा लाया। हाँ, हाँ। वो पसीनवा होत रहा ना, तो जैसे करो तो निचवा गिर जात। अब रक्षाबंधन आए गया है, मलकिन हमरे चार रोज से तंग किहा है। हमरो हियाँ भैया, हम तो कच्चा होइ गए, एकदम तबाह हन। तो चार रोज से यह तंग किहा है, चलो हुआँ भौजी के फोन आया है, भैया के फोन आया है, दीदी के फोन आया है। हाँ। और सब फोन के ऊपर फोन भैया कचवाए हैं। अरे हमरे घरे बाहर नौटंकी अब है। घर का देखा तो धान देखी, अपन खेत देखी कि हुआँ जाई रक्षाबंधन बंधवावे, और बड़ी कुल दिक्कत है यार। अरे साहब, घामे में का नाम है, धाने में खर लाग है, और घाम यही मेर का है, केउ महान काम करना नहीं चाहते। अब का करी हम? वो अंते तैयार ही। उन्हें कहा थी जाके मोबाइलिया सबका बर्बाद किया है। मोबाइलिया सबका बर्बाद किया है। मोबाइल बर्बाद किया है सबका। तो तनी भैया, हमन पानी वानी डार देई हम। हाँ, तू एक आपन नादा पानी कइ लियो, आओ तो बैठा जाए, तब तनी हमहू तू बनावा जाए ओका। हाँ, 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 हाँ। पबजी लोड करा जाए, खेला जाए। हाँ, हाँ। जुगाड़ सेट होइ जाए तो वहीं से हमहू तू कौनो जुगाड़ से। बस, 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 बस। हाँ, नमस्ते भैया। अरे गोड़ लगतानी, कैसन बानी जी? ठीक बा, हम आ रहल बानी राखी बान्हे रउआ के। और सब ठीक ठाक बा ना? और मम्मी भी सब ठीक बानी? और रउआ ठीक बानी नू? अच्छा, और कोनो दिक्कत उक्कत नइखी ना? तो ठीक बा भैया, तो हम आ रहल बानी, हाँ। अच्छा, और सब मने खाना पानी हो गइल? हाँ, सब खाना वाना खइले बानी, सब ठीक ठाक बानी। बस आप लोग का याद बहुत आ रहल बा और रक्षाबंधन है, तो सोच रहल बानी कि मुलाकात भी हो जाई और का नाम है, वहाँ सबसे मिल भी लेब कि ना। और दीदी उदी सब आइल बानी? अच्छा, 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 बड़ वाली दीदी आइल बानी? अच्छा, ठीक बा, हम आ रहल बानी। हाँ भैया, अच्छा, हाँ, हाँ, बस हम एकदम रेडी बानी, बस हम आइए रहल बानी। हाँ, हाँ, अच्छा, ठीक बा, ओके, गोड़ लगतानी भैया ना। अच्छा, अच्छा, ठीक बा। बताओ, ई मेहरारू बाझी है, टिकटाक बनावत ही। हम गेहूं फैलाई, गेहूं झुरवाई, पता नहीं का खइहैं, ऊपर से गिरी तो खइहैं सब। वाह भाई, इन्हें सबका केउ पूछतो नहीं है, भगवान भगवती की पूछ लेते। का करी हम, अकेले हम गेहूं झुरवाई, हौदी नादा करी, सारा चीज करी। का जी? बोली। ई काहे बड़बड़ा रहल बानी? ई गेहूं मने वहाँ मोबाइल में बिजी रहा तो यहाँ गेहूं झुरवावे के चाही। पता नहीं घाम बा है, नहीं पानी बरसे लागी, एकर सब के करे? हम करी? अरे तो रउआ कह देम तो इमे कौन बड़ी बात बा? यही तो करी। ए जी, सुनी ना। बताई। ए, देखी ना, वो भैया के फोन कइले रहली ना, तो आज रक्षाबंधन है, तो रउआ लेके चली रक्षाबंधन बनवावे खातिर हमरा के। जाओ, तैयार हो जाओ, फिर ले चली। अब देखी ना, बस तैयार का होए, बस हम तैयार बानी जी, चली ना। चलो, चलो, तैयार हो, मुँह तैयार हो जाई, तब चली। हाँ, तो ये तैयार हो जाई ना, तब बस चली ओकरे बाद। हाँ, हाँ। तो ठीक बा, हम तो तैयार बानी, बताओ तैयार हो जाई। ठीक, ठीक, तैयार होके चली दे। अच्छा। एका तनी चला दे गेहुआ। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, चला दी, ठीक बा। बड़ा इतना काम है जू का हमरे। अब चली ये भाई, हमको और एक ना एक काम मारते हैं। वीडियो बनावे से फुर्सत मिलते नहीं है। अभी पता नहीं तैयार होके निकरी कि नहीं निकरी, हम तैयार हो गए। No, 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 no. अरे हम तैयार हो गए, निकले ही। कहाँ गए? चलिए। हाँ, हाँ, राम रानी जी। हाँ, निकले, निकले, जल्दी निकले। चलिए। चलिए। कहाँ चला गया रहा? कब से बैठा है, इंतजार करी थे। घूमी टहल साइकिल के। का भे? साइकिल लेके कहाँ नाचत हो? ये ना घूमे दोस्त यार के लगे। ऐसे दोस्त यार हुआँ धाने में खर लागे, हुआँ नहीं जा सकत हो। और एक साइकिल के कब से हम तैयार बैठा हैं, तो साइकिल तो कम से कम पैदल चला गए होते हो। पैदल कहाँ चला थे, गाँव में जाए के रहा। दियो हमें साइकिल दियो, जाए थे ससुराल। ससुराल साइकिल से जाबो? हाँ। हैं? खड़े कर दियो हुआँ। खड़ी कर देबो? हाँ। ले जाओ। ई पंचर के लाए हो साइकिलिया? पंचर होइ गए। कौन में चलाओ तो साइकिल की पंचर हो जात है? तुम्हारे पंचर साइकिल पर रहते हो दई के। तब होइ गए पंचर। करे के चाही? तब होइ गए तो का करी? जाओ एका बनवा के लेके आओ। तब जाए तो परबे करी। जाओ बनवा के लेके आओ, हम कहाँ पैदल जाई बनवावे? जाओ अपने, पैसा वैसा तो है ना मेरे पास। लियो पैसा ले लियो, जाओ बनवा के लेके आओ। हाँ। पैसा लियो, जाओ बनवा के लेके आओ, पकड़ो साइकिल, पकड़ो। कै रुपया के पंचर बनत है? दे दो 40 रुपया, केकरे यहाँ लेके जाई? लियो 30 रुपया है, जाओ बनवा के लेके आओ, कह दियो कि 10 रुपया बाद में दे दियो। कौने यहाँ लेके जाए के है? गिराऊ के लेके चला जाओ। नहीं। हाँ, नहीं। इसको लोग लगा। पकड़ो। जाओ जल्दी बनवा लेके आओ। जाओ। और कहूँ रुके ना। एक। हाँ। चलिए ना। वो साइकिल गवा है, पंचर के लावा है, साइकिल गवा है बनवावे। अब साइकिल बन के आई तब ले चलब, टेंशन न लियो, कोनो भी से ले चलब पहुँचाई, ठीक है? अरे ई रउआ का कर रहल बानी? अब का नाम है, हम भाई लगे फोन कइले बानी, का नाम है, हमें जाए के बाटे रक्षाबंधन में। कोनो बात नहीं, टेंशन ना लियो, हम लेके चलब पहुँचाई तुम्हें, कोनो भी से इंतजाम करी थे। हम कुछ नहीं की जानत, हमें लेके चली बस, हम कुछ नहीं की जानत। अब की तो पैदल लेके चली हम। चाहे जैसे चली, कौन बात हो गई? रुको। हम तैयार होकर के फिर रउआ ऐसन बोल रहल बानी। शांति रखो, बस इंतजाम करी थे, फोन किया अरे ना। कौन इंतजाम करब? कब चले में इतना टाइम हो गई? फोन किया ना, गाड़ी आवत है, फोन किया ना, गाड़ी आवत है। कब चले, कब पहुँचे? साइकिल खराब है, अब फोन किया ना, रुको, हम गाड़ी मंगवाए हैं। यार नंबर देखो, फोन किया ना, गाड़ी आवत है। सारा मूडे खराब। साइकिल के पंचर उंचर नहीं बना। नहीं बंद है बना? दुकान। बंद है? हाँ। खड़ी कर दो साइकिल, हम गाड़ी मंगवाए हैं, आवत है गाड़ी। ठीक। खड़ी कर दो, जाओ खेते में भाग के जाओ, खेते में जाओ, खेते में जाओ।